साला चड्ढी उतार दिस ही साहब के सामने। मारा जाबो तीनों जने। मारा नहीं, काट दिया। जेल जाबो, जेल। जाओ यहाँ से, जाओ। चलो। पानी तो बहुत बरसा, इहे कहो दई खुल गए है। चली दुकानी पे से सामान ले आई। ई तो सड़किया में पानी भरी आवा है, लागत है नलियवा चोक है। चली बंसी भैया से कह दी कि खन दिए। चली भैया से कह दी कि पनिया झाड़ दिए और रोडवा साफ हो जाए। ए भैया, भैया। का हुए, के हुए बाऊ? अरे बहरवा निकरबो तब तो जान पाबो के हुए। इतना कचड़ा है, यही के नाते हम बहरे नाय निकरी थे। हे का भवा? पनिया रुका है नलियवा के ना। हाँ। चलो झाड़ दियो। तो हम ही चली झारे, प्रधान खिया जाओ। अरे रोडवा तो तुहू चलबो, हम अकेला थोड़ी चलबे। हाँ चलब, लेकिन हम थोड़ी ना नलिया झारे जाबे, उ तो प्रधान के सफाई कर्मी झारी भाई। तो तू ही जाओ कहो प्रधान से, और का कही हम? तो हम अकेले रही थे ये मोहल्ला में, तुहू संगरी संगरी चलो। हाँ चलो, और का? हाँ। आओ। यही के नाते हम घर से बहरे ना निकली थे भाई, बड़ी कचड़ रहत है। अरे कितना कचड़ा हो गया। कचड़ा बहुत है। यार देखो, मामा के देखो, झाड़ू मारत है। हाय का करी भैया, अपन मुहारा अपने तो साफ करे के पड़ी बहू, का करी? तो मने ई ना बता पाओ तो प्रधान से, ई जो नलियवा पानी भरा है, यक्का सफवाइन दे कम से कम, लइके झाड़ू चल देबो अपन मुहारा बाहर। आउ सब का करे, आवे जाए वाले कहाँ मर जाए। चलो झाड़ू रखो प्रधान, ये चलो। चलो, तब चलो। हाँ। चलो। ये गाँव वाले बड़ा गंदगी फैलाए थे, चड्ढी बंडी कुल नलियम बहाई दिए थे, हैं? बंसी भैया। हाँ, हाँ। देखत हयो? हाँ, देखित का नहीं, भाई प्रधान के पिछुआरा हुआ तो साफ होबे करी। हाँ, हाँ। हमरन का, हमरे आदमी थोड़ी ना हो, जानवर हो। इतना कचड़ है मोहल्ला में, भैया काहे नहीं सफावत हो? कौने मोहल्ला में कचड़ा हो तोहरे? उत्तर मोहल्ला में भैया बहुत कचड़ है, काहे न सफावत हो का? अरे जब हमरे मालिक कहिए तब सफाइबो करब हो। पैसा नहीं लेते हो भैया? काहे नहीं, पैसा लीते हो? हाँ, तो चलो सफाओ हुआ मालिक, मालिक, आखिर मालिक तोहार के हुए? अरे मालिक हमार हुए, तुमसे का मतलब है? जहाँ कहिए तहाँ सफाई। मतलब काहे ना है भैया, मतलब काहे ना है? लेवम चल के आए थे, गोड़ दे अरे भाई, आए थे। हमसे बहस ना करो, जाओ हमरे मालिक से मिलो, जाओ। पूरा सीजन हम पैंट ना पहनी थे भैया, तो हमर पहने के पड़त है। हाँ, तो ऐसा उठा के चले के पड़त है, समझो? गंदगी फैलाए रहिबो दुआरा मोहरा, तब का हुई? हमरे मुहरे लगे इतना लेवा है कि वो जाओ ही माँ। हाँ, तो जाओ, तोरे सफाओ, हमरे ऊपर ना चिल्लाओ भाई, जाओ हमरे मालिक से मिलो। मालिक, मालिक का करत हो? सरकार तुम्हें तनख्वाह देती तो मालिक तोहार के हुए? जनता हुए भाई मालिक तोहार, जहाँ कहीं वहाँ काम करे के पड़े। भाई हमसे बहस ना करो, सरकार जेका तनख्वाह दी जिसे जाओ लियो, हम मजूरी पे काम किए 300 रुपया हम पाई थे तो मजूरी। आखिर के का तनख्वाह देती बताओ हमें? वनसे जाए के मिली भाई, नलिया साफ हुए हमरे टोला के, इतना कचड़ है कि क्या बताएं। जाओ हमरे मुरारी भैया से मिल लियो, जाओ। अच्छा, मिले थे। हाँ, जाओ, मिलो। मुरारी हो जाइए, तू जाबो। अरे जाओ, हमसे बहस करो यार, हमसे बहस ज्यादा ना करो, बहुत बुराई हो जाई, बता दी। मारा जाबो तीनों जने। मारा नहीं, काट दिया, जेल जाबो, जेल। जाओ यहाँ से, जाओ। चलो। चलो। अरे हाँ, हाँ साहब, हम पहुँचे थे, बस 10 प्रधान जी, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। का बाबू? अरे बाबू, बड़ी परेशानी है भैया। कौन परेशानी होइ गई हमरे राज में, हो? इतना लेवा है हमरे टोला में, इतना लेवा है कि अब का बतावें। ओहो, बरखा बूनी के दिन है भैया, तो लेवा तो रहबे करी। तो बताओ आखिर का करी ही बरखा चलो, बरखा बूनी के दिन है, समझ में आवा, लेवा रही, ठीक है, लेकिन तोहार सफाई कर्मी हमरे टोला में जात ना है कब्बो। अब्बे रास्ता में मिला, तोरे घर के पीछे सफावत है। हम कहा, "चल सफाई दे भैया," तनिया ते कुदरा ताने रहा हमरे ऊपर। ओहो, तू समझ नहीं पाए बंसी भैया, समझ नहीं पाए। ऐसा है कि सफाई कर्मी ओरिजिनल जौन है, वो ओरिजिनल सफाई कर्मी नहीं हो, वो नहीं के आदमी हो भाई, 200-250 रुपये रखे हैं, तो आखिर वो कहाँ कितना जाए जान दे दे गाँव में। जब 50,000 पावत है, तो अपना काहे नहीं सफावत है, काहे आदमी रखा है? ओहो, अब कह दिहो ना वह मूर्खों वाली बात। अरे भाई, गाँव के काम हुए के चाही भाई, नाली साफ करे से मतलब है, अब चाहे ऊ सफावे, चाहे मनई राख के सफावे। तो वही तो बात है, गाँव काम पूरा होते ना है, आधे मटका है, वो का का पता, वो का का पता, नौकर आदमी, वो का जाने यह गली कहाँ जाती, ये गली कहाँ जाती, अच्छा, अच्छा, कौने गली में कचड़ रहा है। ठीक है, ठीक है बंसी भैया, परेशान ना हो। अब बिहान हम तोहरे मोहल्ला में दुई दुई सफाई कर्मी लगा के सफवा देब, चिंता ना करो। हम प्रधान जी, पूरे बरसात में हम पैंट ना पहनी तो लुंगी पहनी तो भाई इतना ओझत है, ऐसे बटोरे के पड़त है, का करी? ओहो, भाई बरखवा भर तो भाई परेशानी रही, तू चिंता ना करो, हम सफाई कर्मी से बात करी थन और दुई मनई रखा के बिहान तोहार नाली सफवाए। हाँ, नाली सफवा, यानी कि अगनम पानी भरा है, गांठ गांठ भर, नलिया चोक लिया है भैया। अब बताओ कहाँ चले जाए आदमी? अच्छा, अच्छा, अच्छा है कि 6 महीना का मौका हमें और देव, पूरे गांव में आरसीसी कराए देब। 6 महीना का मौका मांगत लागत हो जब प्रधानी चारे महीना में। अब सी प्रधान अगर नलिया ना साफ हुआ तो प्रधानी हम तोहार साफ करवा देब। ए भाई, गुस्साओ ना, गुस्साओ ना, नाली ना जब साफ होई तब हमरे ऊपर गुस्सायो। हाँ, गुस्सा वाली बात है, गुस्सा काहे नहीं भाई? ठीक है, हम जाइत हन दफ्तर पे और बिहान तोहार नाली साफ हो जाए। हाँ, बिहान साफ हो जाए के चाही, जाओ। काका, अब ऐसा है भाई, देखो, नौकरी पाई गवा है तो मौज करित है, और लड़कन का पढ़ाई है तो फायदा रहता है। ए, पनवा लाओ, पनवा लाओ भाई। ले, ले, पनवा ले। अब देखो। ए, सफाई कर्मी। अरे, ई बताओ भैया कि उत्तर टोला के नाली न साफ होत है, आखिर काहे न नाली साफ करौते मनई से अपने? ओहो, अब प्रधान जी देखो, मनई लगावा है, सबसे पहले तोहरे मुहारा साफ करियो पिछुआरा का, तब कहूँ जाई। अरे, बात सही है, लेकिन जानत हो कि मूड़े पे चुनाव आवत है, चारे महीने के दिन बचा है, अगर जनता ओझ ओझ नाली में की जाई तो भला वोट कैसे देई? देखो, ऐसा है कि अब अगर पूरा गांव सफुआवे का है, तो जौन महीनवा में कमीशनवा तुमका दीत है ना भाई, ऊ ना मिल पाए। अरे, कमीशन कैसे न देबो? कमीशन काहे न देबो भाई? अब भाई, कमीशन कैसे देबे? कुछ कमीशन तू ले लेत हो, कुछ मजदूरे के दे दीत है। अब मान लो कि ज्यादा मनई लगवाए पूरा गांव तोहार सफुआए दी, तो भाई हमार का बची? कुछ ना बची। तो ऐसा है कि या तो कमीशन ले लो, या तो गांव सफुआए लो। ओहो, तू तो मारे यार, एकदम दुविधा में हमें डाल दियो। अब सोच लो, सोच लो तो बताओ। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है भाई, बाकी हमरे मुहारा के साफ सफाई होए के चाहे और हम नाहीं जानी थे। हाँ, ठीक है, ठीक है, जाओ, मनई लगाए हन, चली तो हमहू देखी तो का करत है। हाँ, गोलिया डारो, गोलिया डारो सब। जब से आवे वाले हैं प्रधान के मेहमान। यह देखो, यह देखो, हियाँ ही सारा गंदा हियाँ ही पड़ा है भैया। आओ, दो चार लोग का बुला लो, सफवाओ। तो ये देख लेना सबका। का है? हाँ। इतना गंदगी हमरे मुहारा में, मुहारा पर पूछे तो का है? और गंदगी तुम्हारे मुहारा पर, तो अपन मुहारा अपना साफ करो ना, हमसे का कहा था? तो भाई नलिया तो सफाइबो, मुहारा ना सफाओ, नलिया तो सफाइबो, चोक लिया है। अब का है? चला जाओ हियाँ तो, नहीं तो वाह थोपी मारब ना कि सीधे जाके वही नलियवा में गिरबो। देखो, हमसे अंगिरायो ना तनिक भर, ठीक है? अंगिराई का ना हो, अंगिराई का या जलेबी घर मा पानी भरा है। तो पानी भरा जलेबी घर मा तो जलेबी जाना है। तो भाई नलिया चोक लिया है, समझ काहे ना चोक ली? प्रधान जी, वहीं हम इलाका में ना जब सफावे यार, लड़कन के बैठा देते, हगाई देते वहीं। तू चिंता ना करो, ऐसा है, तुम्हें कहूँ ना जाए के, जहाँ प्रधान कहिहैं खाली हुआँ साफ सफाई हाँ, करके। तब हुआ है। और तू लोग सुन लियो। हाँ, सुनाओ। तोहार प्रधान लेते कमीशन। हाँ। और कमीशन के चक्कर में यहाँ हम पूरा गांव ना साफ करवाए पाइब, ठीक है? चलो निकलो यहाँ से, चलो। हाँ, तो हमरे तो अब जाते हैं भैया, लेकिन सुन लियो एक बात हमरो। बोलो। मुरारी लाल। हाँ। जइहें जेल। काहे जइहें जेल? भाई, पुलिस भाई। पुलिस? हाँ, बला, पुलिस। बला, पुलिस बला, अगर मुरारी जइहें जेल, तो प्रधानो जइहें। हाँ, प्रधान ये नहू जइहें। वहाँ काहे जइहें? सब जइहें, सब जइहें। हमरे चलो, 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 हम चलो। काहे जाब रे बाबू? जाबो जेल। हाँ, हाँ, हाँ। जा, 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 जानी तो बहुत ज्यादा जेल करवा लेबो, आया है बड़का। चल बाबू, तै काम कर, यारो प्रधान के यहाँ आवे वाले हैं मेहमान। हे मालिक, हाँ। अब संझा होए लागे, अब जाए दो घरे हम्मे। अब का है, अब भिन्न हमें यह मेहमानवा थोड़ा एकन रहा कह लेते, ओकरे बाद घरा तो जाही खाए। अब तनी खुरकिया मांगे लागे मालिक। प्रधान से देवा दी थे तोहार खुराक की, चिंता न दे दे, जाए एक शीशी पी ली। जब मेहनतिया के रही था ना, पी से जब पूरा आराम मिल जाता है। करो, हम तुका कट्टी लेके आए थे। ठीक है, लाओ। करो, करो। ठीक है, लाओ। हाँ, करो। ये लोग यस ना मानिहैं जलेबी, यस ये लोग मान ही नहीं सकते। एक आइडिया हमरे पास, सुनो। बताओ। ठीक है, समझ पाओ? तुहू जाओ अपने घरे, तुहू जाओ अपने घरे, प्लान सुबेरे एक्टिवेट। ठीक है। हाँ। मने संझा हुआ चला जात है, लेकिन मालिक नाय सोचिन कि दई दरुइया भरे के पैसा ओका। ए, यहाँ आओ। साहब नमस्ते। नमस्ते। कहाँ साहब? ई बताओ, ये काहे सफावत हो तू? तब कहाँ सफाई साहब? अनहरान हो, बीच में सफावा जाते हैं, इतना साफ सुथरा वैसे तू यहाँ सफाई डारत हो? अब साहब हमार मालिक जहाँ कहे तहाँ तो सफाई। तहार मालिक? हाँ। के हो तहार मालिक? मालिक हमार मुरारी हुए। मुरारी? हाँ। बुलाओ का, नंबर धरे है, मोबाइल धरे है? हाँ, रखा लगाओ फोन, यही लागे बुलाओ, यही बुलाओ। ठीक है साहब। हाँ, लगाओ फोन जल्दी। ठीक है। हेलो, हाँ मालिक, ए तनी साहेब आहे, बोलावत रहे, चौराहवा पा हन हम। हाँ तो आओ ही लगवे। हाँ आओ आओ। साहेब बात का है? बात का है? हाँ। बुलाओ तो आ जाइए। नमस्ते साहब। नमस्ते। का बात है? ई बताओ, ई प्रधान के घर के समनवा कौन सफाई हुआ था? ओहो, अब प्रधान के घर के समनवा कचड़ा रहा भाई, तो प्रधान के घर के समनवे तो सफाई हुई। अरे जौने रास्ता से आए ना, उहूँ तो कचड़ा रहा, वहाँ काहे ना सफाई जा रहा? अब तो वहूँ साफ करबे साहब, परेशान का है, वहूँ साफ करबे। के करी? ओहो, हम करबे और के करी? तुहे करे के चाही, ये काहे करत है, ये के हुए? अब साहब ऐसा है ना कि अकेले रहित है तो अकेले पूरा गउँवा नाहीं सफाई पाइत है। हाँ। एक नाते एक ठो मजूर राखे के पड़त है। ओका पैसा हम अपना दीत है, सरकार के तरफ से नाहीं मिलत है। अच्छा, सरकार तुहे राखिस ही, तू और आदमी राखत हो? अरे तो अकेले इतना बड़ा गाँव न साफ कर पाए साहब। हाँ साहब, हमन के घर द्वार कैसे चली जब ना काम करवाई? ये बताओ, प्रधान कहाँ है? प्रधान होइहैं अपने घरे। प्रधान घरे, बाबा, घरम होइहैं। घरम होइहैं तो बुलाओ नहु का, तब बात करी हम कि घर के सामने सफाई जात है। ए, प्रधान जी। का हो, का हो, का बात है हो? बात, अब ये देखो साहेब आए हैं, हड़कियाया है। अच्छा, अच्छा, का हाल है हो साहब? बढ़िया है, ई बताओ प्रधान जी। हाँ। और गउँवा जौरा तुहे ना देखात है, ये अपन मोहरा सफुआवत हो, यहाँ गुह गलीच परा है का? ओहो, आखिर ये बताओ साहब कि मोहारा दुआरा साफ नाहीं रही, तो कैसे आखिर पता चली कि प्रधान के घर हुआ? अच्छा? हाँ, हाँ, हाँ। और ई जौन जनता लोग हो, पागल है का? ओहो साहब, तू नाहीं जानत हो, आजकल की जनता हो चुकी है अंधी। हाँ, हाँ, अंधा तो हमरे हइया है, अंधा के साथे लंगड़ा हन। फाट पर। हाँ, हाँ। ओहो, का बात है, का बात है तोहरन कहो, का मामला है? बात यह है कि नलिया ना साफ हुआ है। कौन नलिया? वह उत्तर टोला वाला, कल कहे रहे हो। टोला तो भेजा, कहे तो रहन सफुआवे कहो। ओहो, मुरारी। तो तूसे कहे तो रहन भाई कि कमीशनवा न लियो तो सफुआई दी तब मानिया। अरे साहब, छोड़ो, ई प्रधान और धान के बात छोड़ो, हमरे टोलम देख लो, इतना लेवा है, इतना लेवा है, जलेबी घर में पानी भरा रहा, आज बेचारी क हाथ गोड़ टूटे से बच गवा। हाँ। मने तोहरे सामने बुराई करे थे, तोहरे शरम आवे चाही, डूब मरो ही नरदहवा में हैं दोनों जने। हाँ, अरे नहीं, हमार गलती नहीं है साहब। हाँ। एका बेईमान के हम कहा रहा कि उत्तर टोला बढ़िया से साफ कर दियो, लेकिन यही का कमी है, सारी कमी यही का है। साहब, सारी गलती प्रधान के है, प्रधान लेते सफाई कर्मी से कमीशन। साला चड्ढी उतार दिस ही साहब के सामने। साहब, ऐसा है कि अब ऐसन गलती ना होई, अब उत्तर टोला में भी सफाई कर्मी जाई। अच्छा, हम आए गए हैं तो अब ना गलती होई, और पहले गलती होत रहा है, यानी क्या है? ए साहब, ऐसा है कि माफ करो भाई, जौन गलती भई भई, अब साफ सफाई करवाई देबे, कौन दिल पर लोड ना लियो। माफ ना, तोहरे दोनों जन का साफ कइ देब, अगर जो काम ढंग से ना होई गाँव में, जाने हो, बकवास करत हो, तोहरे सामने ई गाँव वाले बुराई करत है तोहरे दोनों जन के, लानत बरसत है तोहरे दोनों जन के ऊपर। हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है। तुम मने मनई राख के, 100-50 वाला दारू वाला मनई राख के तू काम करावत हो, उही नरदहवा में अपने गिर पड़े। 1000-500 टेकाओ और निकरें, अब तो मूर्ख जनता है ये है। ए साहब, यहाँ आओ बताई। ऐसा है साहब कि अरे यह लो, यह लो, यह लो, पैसा रखो। या का रखो, तू दिमाग ना हमार खराब करो, ठीक है ना? यहीं लद जाबो दोनों जने। का भा साहब? का भा? हाँ। मने पैसा के हम घूस देखावत हो? काहे हो? काहे पैसा? साहब के पैसा तू कैसे देखाए हो? मने तुहें घूसखोर नजर आवत है का? अब यहीं पकड़ के कनपटियाई देब, ठीक है? बहुत ईमानदार ऑफिसर है। तोहरे तीनों जने बात सुन लो, ठीक है? हाँ। थाना पे आके दरखास्त दियो। और ई जौन तीन जने आए हैं, उनका आज के आज जाके काम कराओ। सुनो, आज काम हो जाए के बाद संझा के तहरीर दियो थाना पर। अच्छा, अच्छा। हम आज जाए थे। साहब, अब थाना कचहरी छोड़ो, हाँ। साफ सफाई करवाए दी तो यही मामला रफा दफा। तो वो नहीं, तीन जने ना आए। एकदम बढ़िया से साफ होए के चाही हमार गाँव। भाई, 3 महीना इलेक्शन बचा है साहब, अब जनता है, चुनाव का माहौल है, तो भाई, गाँव तो हमें साफ कराओ, जिम्मेदारी हमार। तो मने चुनाव का माहौल है तो तुम्हें ध्यान दिए के चाही गाँव में ना। अच्छा, अच्छा, होइ जाए, होइ जाए साहब, ओकर चिंता ना करो। हाँ, तो सुन ले दोनों जने, काम पूरा साफ से कराओ, लेकिन थनवा पे आओ परी तीनों जन का, ठीक है? तहरीर एक दाई दिए परी तो दिए परी। हम जाइत है। ठीक है, ठीक है साहब, ठीक है, जाओ, जाओ, जाओ साहब, जाओ, जाओ, साफ होइ जाए। अब हे, हे, तोहरे सबे काहे में गए वहाँ FIR के आयो भैया? हम कहा का रहा कि ना साफ, कल अगर साफ ना करवाई हो तो हम FIR कइ देब। जलेबी गिर पड़ी ही, चोट लाग गए है। हम चोटाए गए ना गोड़े में। अच्छा, ठीक है, ठीक है दादा, जाओ, जाओ, सुबेरे करवा दी है भैया टिल्लू, सुबेरे नहीं मोहल्ला अरे, खाली कहो ना मुरारी, पूरा टोला उत्तर साफ होए के चाही। सारा हरामी पंती तो तोहरा है यार, जब तू कमीशन हमसे ना ले तो हम पूरा गाँव ना साफ करवाई। ऐसा है भैया कि अब तनिक आन पे बन पड़ी है, उत्तर टोला साफ कइ दियो, ठीक है, नहीं तो थाना पुलिस होइ जाई तो फालतू लफड़ा हो जाई। सुबेरे साफ कइ दियो। हाँ, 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 चलो ठीक, तब तक यार प्रधान के ही सही करो कुल है। हाँ, और हम आइत है, तू का कत्ती खंबा लेके आइत है। यार मामा, अभी मजनुआ आवा ना, कहाँ रहि गवा, इतना टाइम लग, ले आए गवा। एक बात बताई? हाँ, बताओ। काम तो होइ गए तोहरे सब। हाँ, काम तो होइ गए। अब वर्दी हम उतार दीत है। हाँ। और ले जाके भाड़ा वाला रहा, ओका दे आयो और पैसा दे आयो ओका, ठीक है? और हम चली थे अपने घरे, ना फंस जा प्रधनवा, कहूँ जान गए कि क्या। हाँ, हाँ भाई, ठीक, तू अपने घरे जाओ, नहीं तो फंस जाबू, कहूँ जान जाई हमरे मौसी के लड़का रहे तो गड़बड़ाई जाई। ठीक है, आओ चलो, हम उतार दीत है और लिए जाओ, दे दो तो। चलो।